कौने नदिया से निकरी ननदिया, कवना सगुन लेहे ठाढ़ जी। कौने नदिया से निकरी ननदिया, कवना सगुन लेहे ठाढ़ जी। पुरुबई देसवा से निकरी ननदिया, गेरुआ सगुन लेहे ठाढ़ जी। पुरुबई देसवा से निकरी ननदिया, गेरुआ सगुन लेहे ठाढ़ जी। कैसे यही गेरुआ सफल होई जइहैं, पूरन होई कैसे काज जी। कैसे यही गेरुआ सफल होई जइहैं, पूरन होई कैसे काज जी। ननदी के रचे गेरुआ सफल होई जइहैं, पूरन करिहैं श्री गणेश जी। ननदी के रचे गेरुआ सफल होई जइहैं, पूरन करिहैं श्री गणेश जी। अरे भौजी, हमरे रचे गेरुआ न सफल होए, जवन डिजाइन छाप दिया था कि भगवानो खुश होइ जइहैं। मुला हे भौजी, ऐसे झूरे झार न भगवान सफल करिहैं। हाँ, जब ननदिया खुश होइहैं तब भगवानो खुश होइहैं तोहरे ऊपर। अरे बहिनी, अब कवन कमी होइ गा दादा, जवन तोहरे सब जनी ना खुश भए है? अरे तो खुश हुए ताईं कुछ दान दक्षिणा चढ़ाउबू कि ना हो भौजी? अरे बहिनी, एक बोरिया गोहूँ दिहन तो और का लेबे है? हे, हे ललका भौजी हे, एक बोरिया तो नाव ना लिहू जानिउ। आधी बोरिया से कमे गोहूँ देहे है। बतावा, तीनों जनी बाँटा तो केतना केतना आए? हमरी जान 2-2 किलो ना आए। हे, हाँ ही रे मोरी मैया, का बहिनी हमरे घरे क पूरा रसनवा उठाए ले जवनिया है का तीनों जनी? अरे घरा भर का रसनवा दे देबू ना तो तोहरे सबके जियरे निखर जाए, जियरे। हाँ, आधी ना आधी बोरिया दे दिया, उहे बहुत बाय। आही रे मोरी मैया, देखती है बड़की जीजी, जहाँ हुआ तो बात है, 500-500 रुपया नियग लेती है सब जनी, ऊपर से इतनी बोली निखरती बा दादा। अरे जीजी, बहुत लालची है आपन नंदी है। हम तो कलुआ के बियाहे में 50 रुपया से ज्यादा दियबे न करब एक्को जनी को। हाँ, चाहे खुश रहिहैं, चाहे रहिहैं नाराज, है नहीं तो। अरे दखिनहा, एकरे चक्कर में ना रहियो कि 50 रुपया दे के तू निमुकी जा। अरे ये सब जनी वहमा के नंदी हुए ना कि तोहरे करेजवा मा से निखारी लइहैं। हाँ, अबहिन जब बहिनी 500-500 लियती हैं सब जनी, तो 1-2 साल के बाद तो 1000 रुपया से कम ना लइहैं। अरे जाए दिया तू ललका बहिनी, जौन उनके सब जनी करम किस्मत में होए तवन लई जइहैं, लई जाए दिया, देहे से घटी ना जाए। हाँ जीजी, बात तो ठीक है बा तोहार, मुला केतना दे दी दादा। अब देखत तो हौ, एक बोरिया गोहूँ देहे है और कहती है कि आधी बोरिया बाय। अच्छा देखा हो बहिनी, तोहरन सब जनी देखा, एक बोरिया गोहूँ देहे है, हमरन सब माने झूठ बोलत है। अच्छा ठीक बा बहिनी, केहू देखावा उखावा ना, हाँ, बदनामी कराई देबो तो। एक बोरिया गोहूँ और ले आवत है। लिया गुठला बहिनी, अब खुश भइउ कि नाय? अरे गुठला बहिनी के दे दी तो गुठला बहिनी खुश होबे करिहैं, मुला हमार नेगवा का होइगा? अरे बहिनी, दो बोरिया में देहे है, ये वही मा से बाँट लिहू तीनों जनी, और कहाँ होइगा? नहीं, नहीं, ललका भौजी, ई सब ना चले, बहुत ढेर के देहे वहा, चली यही मा से बाँटे दी, बड़की दीदी कलिया से दिया जानी। आही रे मोरी मैया, ये सब तो फुराई लूटी लइहैं बहिनी। अब बहुत ढेर ढेर बहुओ देहे है, वही के मारा वही तीन भाग कई के बाँटी लियब। अब बहिनी तब केतना लेवइया है दादा, तोहरे सब तो अत्ती मचाए देहे है। ए बड़की भौजी, तू तो ना बोला तब ठीक बा जानियो, झिनकू के बियाहे में बहुत कंजूसी किहे है, हाँ। मुला अबकी हम ललका भौजी के बेटा के बियाहे में जरूर लियब पूरा पूरा नियग चार। एक काम करा हो ललका भौजी, लावा एक बोरा हमहू के दिया गोहुआ, तौने हिसाब किताब कुल बराबर होइ जाए। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, अरे ललका जीजी तू तो गयू काम। ननदा घर लुटनी है दैया दैया, ननदा घर लुटनी है दैया दैया, हो है दैया दैया। ननद मोरी लुटनी है दैया दैया, ननद मोरी लुटनी। अरे ललका भौजी, अबहीं का लूटे है? लूटे वाला समइया तो अब आवत बा। अरे बड़की जीजी, अब का लेवइया है दादा इनके सब जनी। दुल्हवा दुल्हनिया का आवे दिया भौजी, तब बताई तो है। सिकड़िया दिए करार केहे रही, भुलाई गयू। अरे मोरी मैया, सिकड़ी लइहैं दादा, हम तो कहीं मजाक करती रही। अहे भौजी, सोनवा कंगनवा मांगे रहे न, का भुलाई गई? कहिए से कहती रही, बेटवा के बियाह होए तब दिया, बेटवा के बियाह होए तब दिया। अब तो पतोहिया पाई गयो। आज दुलहिन आवे तो हम तुरंते कंगन लिए बेका जान लिहो। अही रे मोरी मैया। आ कहो ललका भौजी, हमार नेगवा तो ध्यान हुए तू। हाँ, बरेली वाला झुमकवा लियब हम। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, हमरे चक्कर आवत बा, हमें पानी पियावा जल्दी। अरे रह जा ललकी, रह जा, रह जा, शांत रहो। अब हम कौनो न कौनो दिमाग लगाओ। आ जहरा जाए बहिनी भवानी परे, ये अपना कांटा तई जुरतई ना आई ना कि कौनो सर सामान खरीद लिए। सोना चांदी इतना महंग होई गा बा, इतना महंग होई गा बा कि वका देखे में आँख उज्जर होई जात है। खरीदे तो बतिये छोड़ दिया बहिनी। हयन क्या सब जने के यकिया का फरमाइश बा दादा, क्या सोने का सिकड़ी मांगत बा, क्या गटई का हार मांगत बा, क्या कंगन मांगत बा, क्या झुमका मांगत बा। अब बहिनी जब भगवान वतना देहे रहे तब दिया में कौनो दिक्कत ही ना। मुना जानती नहीं बहिनी, हमरे सब कमाए खाए वाला मनई हुई, अब इतना रुपया नाई ना कि इनके सबके हर ख्वाहिश पूरी कर दिया जाए। अरे बड़की जीजी, मांगे से पहिले एक दाईं इनके सबका सोची तो लेक चाही कि काव दे पइहे काव ना। हे ललका भौजी, सिखावा ना ज्यादा जानी। अपने भैया खिया उतनी बढ़िया सीकर पाए रहे भतीजे के काजल लगुआ, और अपने भतीजे के बियाहे में झुमका पाए रहे बढ़िया लटकउआ तीन लरी के, और दू दू ठो तो कंगन धरे है सोने के। अरे कनवा नकुनवा मा के, गटइया मा के तीन तीन चार चार ठो गढ़ाई के धरे है, का हम ना जानी? अरे दीदी धरे है कुल, लेकिन दिया इनका नियति नाई ना जानी। देखती हा बहिनी कैसे कहती है नंदी हमार। अरे बहिनी, नियति धर्म कुल बा हमरे, लेकिन अब का करी? या तो कुल जर जेवर अपन उठाए के इनके सब जनी के दई दी, अब अपना रही वैसे। हाँ ललका जीजी, अपना नैना मुझको देते झुलाती रहो। वही मा के हैं इनके सब जनी। बड़की मांगई सीकड़, छुअटी मांगई झुमका। बड़की मांगई सीकड़, छुअटी मांगई झुमका। मझिलकी मांगई कंगना, हाय दैया दैया, मझिलकी मांगई कंगना। मझिलकी मांगई कंगना, हाय दैया दैया, मझिलकी मांगई कंगना। हमरे बिटियवन के दिए के हुआ तो तोहरे सब जनी ऐसे रौना रुआ बाथू। अब्बा वही तोहार बहिनिया आई होती तो उठाए उठाए दे दे तू बांधी बांधी। जब तोहरे सबके बहिन भाई बहनुआ आवत है, तब्बे बोरिया के बोरिया बांध बांध दिया थू सामान। वो हमरे चोरी चोरी। का हम जानी थी ना, हम सब जानी थी। अरे मोरी बहिनी, बूढ़ा तो सबसे खतरनाक निखरी। जवन बोली बोल दी बहिनी कि ना जमीनी में ना आसमाने में, सीधे करेजवा में गोली लागे। धाय धाय। अच्छा हे भौजी, नंद भौजाई बाद में निपट लिहू दादा, लड़ी झगड़ी। हाँ, पहिले हमरे सबका निपटारा कई दिया दादा, तब वही लगे सास पतोह पटकी के पटका कई लिहू, चाहे झोटी के झोटा कई लिहू। हे भगवान, ई लीला देखा बहिन, माई तो 10 नंबरी, और बिटिया 110 नंबरी होई गई। हे भौजी, जब मांगीला 10-20 त काहे खीस बरेला? हो जब मांगीला 10-20 त काहे खीस बरेला? हे भौजी हो मन मौजी भीतर से टीस बरेला। हे भौजी हो मन मौजी भीतर से टीस बरेला। ए चमेली के बुआ, देखा, ई फुटानी अब ना चले, समझ गए? समझ गए कि ना? ए ललका भौजी, हम सब समझत हई। जब मांगीला 10-20 त काहे खीस बरेला? हे भौजी हो मन मौजी भीतर से टीस बरेला। जब मांगीला 10-20 त काहे खीस बरेला? हे भौजी हो मन मौजी भीतर से टीस बरेला। ढेर बना जिन मलकिनी, न त हाथ से लेबै छीनी। रे मोरी मई, हाँ और का? ढेर बना जिन मलकिनी, न त हाथ से लेबै छीनी। तहर बनल छोड़ा देब चालू, तहर बलब छोड़ा देब चालू, हो तहर बनल छोड़ा देब चालू, तहर बनल छोड़ा देब चालू, हाँ तहर बनल छोड़ा देब चालू, तहर बनल छोड़ा देब चालू। अच्छा, अच्छा तो तू सुन लिया हो ननद रानी। हाँ, हाँ, सुनावा। हे ननदो। का? हे ननदो। अरे बोला ना भौजी। हमरे भतार के कमाई पे मलाई खालू। हे ननदो, हमरे भतार के कमाई पे मलाई खालू। हे ननदो, हमरे भतार के कमाई पे मलाई खालू। Oh, no, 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 no.